अरे सार, गिरा जात बाटे। आज हमार दिखवार आवत है, निकल सारे। गिरा जात बा। थक गए। का यार, ई का करत हा तू? अरे करत का है यार, तहरे गांड़ी माखी जामी बा का? गाड़ी लेके रहे अउ का? अबे तो काहे मार गर्मियात है इतना टाइम? काहे ना गर्मियाई? अरे देखात नहीं बा, गाड़ी लियावत है हम। तो गाड़ी लियाई है ससुती केकर, तू गाड़ी उठाई लिया काहे खातिर? हग्गन के गाड़ी है हो। हग्गन के गाड़ी? हाँ। अत काहे खातिर उठाई लिया ससुर, हियाँ बिस्तर उस्तर लगवावे के दिहिया? लहिया का एकदम पगलाई। सारा देखवा रहा था। गाड़ी एकरे में लिया थी, लियाई खड़ी कइ देब, सारे समाज में देखी, कहाँ उनके पास तीन चार ठे गाड़ी बा। अब एक लिया है ट्रैक्टर वकील भाई, एक लिया खड़ा कइ देब। अबे सही कर जे मार पद्दन है, सबके उठा हाँ, लिया, सबके लिया खड़ा कइ देब, देखी, अरे कहीं, अरे बाप रे बाप, हे यार, चार चार ठे गाड़ी है, हाँ, ट्रैक्टर है, गाड़ी है, तब अब वैसे तू खाली है, जाना था, कमात धमात है, नहीं तो कुछ से भौकाल मचा चल, ठीक बा, ये लइ आओ, हाँ, तो लिया जाते। हाँ यार। अरे यार, टिफिन तो भूलिन गए। बाप रे, खाना। हमरे ऊपर साला लाल शर्ट जमता ही है। अबे उधर खड़ी करबे त हियाँ कहाँ हाँ यार, खड़ी कर? एक लाइन में खड़ी कर दे सब लाइन में। सब पे झटक के लिया है। देख बे, शर्ट अच्छा लागल बा, जमत बा। अरे, निकवा शर्ट ही नहीं हो, शर्ट तो अच्छा लागल बा, मगर तोर शकल नहीं अच्छी लागत है। अबे हमार शकल के खराब बा का, तोसे खराब बा का? नहीं, खराब तो नहीं बा। हैं? तो तोर शकल कैसे मिला थे? हैं? जैसे बकुला गाँड़, समझे? और चेहरा तो सही बा तो। सारे तो बकुला गाँड़ हमार चेहरा बनाई है। नहीं, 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 बहुत सुंदर है तू, नहीं? चल, अच्छा, शांत, बातें खत्म कर, चल। खुश रहा, खुश रहा। जर हो, बुखार हो, टीबी हो, मलेरिया हो जाए, जो पोता बाढ़ा है, 2-2 किलो का रहा है। हाँ? का कहा था काका? पोता बाढ़ा है। आशीर्वाद देत है बेटवा, हरा आशीर्वाद। अच्छा। हाँ, हाँ, बैठा, वो पोता बढ़ाऊ बा। ई बतावा, वार ख्वार आवत है जौन बाटे, ठीक? हाँ। ई लाल लाल से सुट पहिरे हन, भोसड़ी के हन, ले सदरी पहिरे। काका करियावत है ना। काका, अब वही सही तू कहा, मन के बात। कब से हम खाती जौन बाटे, जौन दहेज मिलत रहे ने, वो न मिले, देखो, हाँ। आज एकदम लाल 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 पहिरे, एकदम बेकार लागत बा की। एक बंदरे जैसे गाल है, हाँ। पहिरे बा। बंदरे गाल की तरह हमारा पलटवा। हाँ, चल, से बात ना, चल, चल। काका, दू तमाचा मार, सारे मुंह मारे, बहिन के जमाना है, चल। मार गंधात जाता ही। चल, पहले। बिलार के हगा लगा, सेंट मारता है। अरे यार, सही भैया। हाँ, हाँ, सही बा, चल, अब सही लगा। काका, हाँ भैया। तू कहाँ से आवत है ना बच्चे? कौन गाँव से आवत है? मुरपेला से आवत है। खड़ा मुरपेला? ई कौन गाँव है? मुरपेला है बगली। खड़ा आवत है बगली गाँव। अच्छा, अच्छा, हाँ, सुने, सुने। हाँ। मुरपेला तब लड़की नंबर एक। हे, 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 हाँ, आगे, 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 आगे। बैठा, बैठा, काका तू बैठा। हाँ, बैठा भाई, पहले सुंदर बैठे क्या? आओ, बैठा। अच्छा, बैठा, जय राम भैया, जय राम। बैठा, बैठा, बैठा। बैठा यार, बैठा ले। बैठा जा। बैठ जा, बैठ जा। मुझे बैठा जा। अरे, बैठा, अरे, हम बैठा। बैठ जा, बैठा। ए, जा, जा, पानी ले आ। अरे, कुंदू, हे, सारे खाए, खाए मोटा में पानी ले। जल्दी लेके आ पानी। बैठा, बैठा, काका, तू बैठा। बैठा, बैठा जा। भैया, राव, कोई दिक्कत? कौनो दिक्कत नहीं हो, काहे दिक्कत होई? तई वहाँ से कुर्सी, हाँ, रखा, हाँ, रखा। भाई, रखा भैया, रखा। रखा पानी। ला भैया। देखा, सारे जो बाटे मुँह पे जाए। चलो, के बैठ। बैठा तो रहे, हाँ, पानी, पानी पियाओ काका। पानी पिया, ले। ला भैया। पानी पिया। ला, पिया, ला भैया। पिया, पिया। अरे हम तू भी तो पिया के पनिया। अरे तू भी तो पी, मेहमान आदमी है। है ना, पिए जा। ए, बिस्कुट। क्या हो? ए भैया। का बे पानी पिया जाबा? अरे बिस्कुटवा देबे कि यार पानी सूखा हे यार, ए, जबरदस्ती नहीं। का बे तई? हाँ, तो पहले पानी दे दे रिश्तेदारन। खा ले, खा ले, खा ले, हम ना पी। मरत बा जब खा रहे हैं का? हम ना काबला ही लाता। और शांत रहो। हम बोझा हम आउक देबा। शांत रहो। बैठा यार, तू बैठा, खा, बैठा। अरे, अरे बा। खा, खा, और बिस्कुट है। इसमें चम्मच लगा हुआ है। हाँ, ढेर बिस्कुट है, बाहर ला, ला। खा जा। अबे चम्मच से भैया ना उठावा यार, भैया। अरे यार, है, रे गाँव मरा, जेकर देखवार आए, उ बिस्कुट पउबे नहीं बे, पचे रेला रेल लगा है। तू बताओ, तू दुल्हन ले लेगा? दुल्हन ले, मगर पहले बिस्कुट ले भाई। नहीं, पहले बिस्कुट, पहले दे यार, बिस्कुट दे, दे, दे यार, बिस्कुट। ले, ले। दे, दे, खा ले। ई सार घर के आदमी होत नहीं, बिस्कुट ले, ले, ले। मार दे थप्पड़ में। खा, बे, बिस्कुट नहीं खा, खाओ, खाओ। ई बताओ। और ले भैया रा। वो तो कितना बा लड़कियों खिस्सा में। ए भैया, खेतवा बहुत बा सारे, जानत है, हैं? जहाँ तक निगाह चली, वहाँ तक बा। हाँ, हाँ। हाँ। यार, अरे बता, झूठ ना बता भैया। ए, ए, ए। हाँ, हाँ। आगे समझ सारे नहीं। चार चार ठे गाड़ी खड़ी है यार। अरे गाड़ी खड़ी बा, ट्रैक्टर बा, जेसीबी बा। ये तो भाई दूसरे के लिए आया है। नहीं भैया, अबे पागल है का यार, दूसरे के फालतू हाँ यार। ना बोला कहीं। जेसीबी बा। गाड़ी। हाँ, जेसीबी बा। सब बा। ट्रैक्टर सब बा। सब, सब भैया, सब। हाँ, हाँ। यार, ये ए। तब तो लगी बा यार। फिट बाटा है। मस्त। सुपर। ए, देखा यार, भैया, इधर आवा, इधर तो हाँ, सुपर गाड़ी, इधर आवा। अबे, का बात? ये तो संगे जी, सारे। ए, तू बता, बतिया बताओ थे नहीं। बताओ भैया, हाँ भैया, लड़का तुमका पास बाटइ, लेन देन का रहे? लेन देन कुछ नहीं बा यार, जौन दे दे बा 10-20 लाख, उतना बहुत बा। देखा भैया, हम जे गरीब दुखिया मनई, बिटिया बीह दे, जौन हो जाए के रहे, कन्यादान करा भैया ही। अच्छा, ई बतावा, लाख 1.5 लाख दे सके? अरे भैया, गाड़ी घोड़ा, लाख डाल, लेकिन जौन मेरे रहे, सब देबइ हम, इतना देबइ करा। खाना भी आदि खाना बिल्कुल एक नंबर के बनवाओ। तब होई। चला फिर बैठे, हाँ, वार्तालाप होई फिर। और तो कोई दिक्कत नहीं बा। का कुछ बतलात है? पता नहीं यार, का देखा भैया, हमका सब कुछ पास बा, घर दुआर, लड़किया, सब कुछ पास बा। हाँ। लेकिन ई तवा लैट्रिन बनवाए है कि नहीं? लैट्रिन यार। का, काका? हाँ, बेटवा। तू हमका बताया नहीं कि बच्चे लैट्रिन खातिर, हम तो पनीर ही बनवाए हैं वो। अरे बेटवा, वो हगई वाली, तू होटल के नहीं जनता का? अरे भूल गए रहे। अबे, ई साला लंठ बाटे, हगई वाली लैट्रिन। बैठा, अच्छा, बैठा, जे बताओ। बैठो, बैठो। अरे, ए, जहाँ तो भैया, लैट्रिन बनवाया है कि नहीं बनवाया? जहाँ तो काहे नहीं लैट्रिन बनवावा, हाँ? हाँ। एके माँ नहीं बनवा, यहाँ से जेके घर लैट्रिन बनी बने, हाँ, हाँ। देखी थे, तनी के खान, हगई तुरंत पहुँच गए, हाँ। भाग के। फिर तनी खान, फिर हगब, खाब, हगब, खाब, बल लगाए रहा। सही कहा था। लैट्रिन नहीं बनावा, ना बनवाऊ, तो खाना लेकिन बचत हो, ये तीन चार गाड़ियाँ दिखा दी, कौन काम खातिर बात है यार? अच्छा, बचत होए। हाँ। तब ऐसा रहू, एक दिन है काका, हाँ, एक दिन इनके लग गई लैट्रिन, पैंटन भाग मारे रहे। तब डायलॉग मारथन, पचर अबे तो यहाँ सब बात बताओ, चाहे क्या सारे हमारे हाँ, तो काहे? देखवा रहा है, ये बेइज्जती करावत है। ए, पागल एकदम है का एकदम? अरे, वो सब छोड़ा, पहले ये बताओ, ये गड़ीवा तीन चार काहे बारे ले आया? ई गड़ीवा? हाँ। आवा बताई, आवा, आवा यार, देखी तो। आवा बताई, आवा बताई, ताका पेन की काय खाती चार ठे गाड़ी है। यार, ये तो नहीं, ये भी तो अरे, चप्पल बांध पहले बे। अरे, पागल है ना। 10 साल खोई है। बेइज्जती कराई दे। हे, जान भैया। हाँ। हे, ई वाली गाड़ी से ने, हाँ। हम हगई जाई। अच्छा, हगई? आउ का? आ, हेनन से? और हे, ई वाली गाड़ी से ने, हाँ। ई वाली गाड़ी से मुतई जात। ई हगई जात। अच्छा, हमका से पेशाब करे जात हो। और भैया, हे यहाँ का? हाँ। हे, ई वाली गाड़ी से ने, हाँ। दुन्नो जने सौंचे के आई थे। हाँ। सौंचे? हाँ, यार। हे, अरे, अरे। ए, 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 मार दे। ये बताओ, गाड़ी कैसे पूछ लिया है हमारा? कौन? हमारी गाड़ी कैसे पूछ लिया है? अरे यार, भैया, क्या आया? अरे यार भैया, सारे गोड़े गिरा थे, इज्जत बचाई ले, जाना दिखवा रहा है। दिखवा रहा है? हाँ। बताए तो का गाड़ी लिया चाहिए ने? अरे तो भैया, हम तू दिखावा ही नहीं, बस चलावा भैया। हम जोड़ा था, जान ला 10वीं शादी आई, गई, टूट जा, समझ जा। हाँ, चल ठीक है। तनी समझ ला, समझ गया भैया। हाँ यार, ताका पहले बतावा चाबी चाही। हाँ, बताया नहीं ले। गाड़ी का चाबी। बतावा चाही, गाड़ी काम बाटे तो हम जात है यार, सबके गाड़ी देते हैं। हाँ? जा तहीं समय से पहुँचा और तेल भराए का नहीं, बहुत चापा बा। हाँ। सारे भिखारी साइकिल खरीदे, औकात नहीं, गाड़ी खरीदे, बताओ तो तेल डलाए। यार भाई, ये कौन है? समझा ना? ए, ज्यादा गर्मी है ना, तो गाड़ी ले जाए, समय पहुँचाई दे, हैं? हाँ, ले जा, पहुँचाई दे। हाँ, डाला दोबारा है, सारा करा थे। आ, तेल डलाए दा, बहुत मार खाबा बा। समय पहुँचाई दा, हमार काम बा, रिश्तेदार आई हैं, यहाँ देखा था। ये बताओ भैया, हाँ भैया। हैं? बहुत दिलदार मनई है ना, गाड़ी वाड़ी से दे दे है ना। ए भैया, आऊ का? जमींदार के लड़के हैं, का करबा? हाँ यार, आऊ का भैया, यार, ऐसा हम बटता ही रही थे। लड़का एक नंबर एक के बाटा ही। लागत नहीं है। अबे लागत नहीं, अब कैसे लागी? लागी का? दूसरे तो देखही का, सही है लड़का एकदम ना। तब ई गड़ियो ये तो अहिन्ने सब है। हाँ, हमारा ही आई। अरे उनका अब आई है, देखा है। अब आई देखा रात पर अगर आधा घंटा बैठ जाए, फिर केहू मांग दे दे, दान दे दे। मंगनी दे देथिन भाई। हाँ। हाँ। बैठे, बैठे, बैठे। बैठ जा, जा, चला, आप जाओ, बैठ जा। यार, आप लोग बैठा, चला। ओ, कई गोड़वा, कई भैया। बैठ जाए, हम डिसाइड कर ले जाए। हम कुर्सी पर बैठ जाए। लड़का पाँच बता का? बतावा यार। भैया बतावा। लड़का तो हमका ठीक ही बात है। अरे यार, हमका छिंदरा समझ में आवत है। अरे भैया। पागल है का तू? नहीं, ऐसा चीज हाँ यार। आज तक अब कुछ नहीं करा, दुनिया में के सही बचा बा भाई। चला तो सही बा, तो लड़का के पास बा हमका जगह, घर दुआर सब ओके बाटे। तो है, जब डेट और पर दिन जाए अब। हाँ, पढ़वाए दे डेटवा ना, तो चाहत जल्दी। अरे कुकुरा, अरे हमार गाड़ी कहाँ है? बोल। हाँ? बस, हाँ। अरे, सर, देर होत रहा तू। अबे भाग, मारे नहीं। अबे भाग, भाग। कहाँ? गाड़ी लेके ए भैया, ले ले। मारा ने गाड़ी ले ले। अपन गाड़ी ले ले, मारा ने यार। भैया, हमार साइकिल लेके गया।